गंगा जली, अबकी एडमिशनवा न करउबू? सबका एडमिशन होइगा क्लासे मा, और क्लासो चालू होए लाग, पढ़ाई शुरू होइ गए। हाँ सखी, एडमिशनवा तो करावे के बा, लेकिन हमरे बाबुआ कुछ नाई कहत हैं। और हमरे माई तो जानती नहीं, अब उनसे कहब तो चिल्लाइन लगिहैं। चलत है आज अपने भैया से कहब, बाबू से कहि के एडमिशनवा हमार करवाई दिए। का बा रे बहिनी, हियाँ का करत है तनहन? भैया नमस्ते। नमस्ते नमस्ते। और पूजा बहिनी, भले हयू? हाँ भैया, हम तो भले न हई। आई रहेन यही मंदिर में पूजा करे, तो यही गंगा जली भेंटाई गई, तो वह पूछे लागेन एडमिशनवा कराए नाई है ये बही, कहिया करावत जाबा इनका एडमिशनवा? क्लास चालू होइ गवा बाटे, सब गदारन के एडमिशन होइ गवा। का रे बहिनी, बाबू से कहे नाई एडमिशनवा करावे का? नाई भैया, अबहीं तो नाई कहेन, बाबू कहियो पूछबे नाई किहिन, और माई से डर लागत है कहै मा। ए भैया, आज बाबू से कह देते, पैसवा जमा करके हमारे एडमिशनवा कराए देते, नाई जौन पढ़ाई देइहैं बाद में थोड़ा हम पढ़े के पाउब। अच्छा ठीक बा बहिनी, पूजा उजा करके जा तू घरे, अबे हम चलत हई घरे, बाबू से कहब। अच्छा ठीक बा भैया। हाँ, जल्दी से जा पूजा कइ लिया और चल के तैयार रहियो। तौने बाबू से अब हम पूछ के पैसा लइ ली और चल के आज एडमिशन करवाए दी तोहार। चला गंगा जली, जल्दी जल्दी पूजा करके भाग चली घरे और तैयार होइ जावा जाए। आज एडमिशन होइ जाए तो दोनों जनी पढ़े चला जाए साथे। हाँ सखी, चला। धान वान तो सब लाग गा भैया, खादी डाइ दिहन धान में लाई के, दुइ बोरिया यूरिया, एक बोरिया डाई, कुल मिलाए के डाए है। बढ़िया धान होए के चाही अब की, बाकी राम जाने। धाने वाने के बैठवारी में बड़ी खर्चा होइ जात है भैया। पहिले रहा मनई घरहिन के बिया डाइ दियत रहा, बढ़िया जरई तैयार होइ जात रही, बैठाए दियत रहा। अब ससुर कवा जा 1000-2000 के बिया लइके आवा, तब ओके जरई डावा, खेत जोतावा, एक दुई बहान से होबे नाई करत, बढ़िया ओका कल्टीवेटर करावा, लोटावेटर करावा, तब अच्छे से खेत बनत है। मनई लगवा के बैठुआवा, जब बैठ जाए तो ओहमा खादी डावा, निरावा। अब भैया भगवान बरस जाए तो बरस जाए, नाई चला दूसरे तीसरे दिन ओका सिंचबो करा। जतना नीक लागत भतवा खाए में भैया, वतनी मेहनतियो परि जात है। लेकिन अब का करे, खेती किसानी बा त करइन का परे, कम से कम खरीदे के त नाई परत। हाँ बाबू, हे बाबू। का बा हो? ए दादा, ई कहत है ना कि पैसवा दइ देता आज, जाइत बिट्टी के एडमिशनवा करवाए दीत। अच्छा, एडमिशन होए लागे तहरन के? हाँ दादा, एडमिशन ओकरे क्लास में सबके होइ गवा बा। हाँ, त लइ जा कराई दिया फिर एडमिशनवा, ओमा का बाय। हाँ, वह कहत है दादा, अब हमरो पढ़ाई छूटि गए, त कम से कम बिट्टी त पढ़ि लिए। आय हम तो तुहूँ कहत रहन कि अबहीं पढ़ा लिखा, लेकिन तू ही नाहीं मानत हा। का जनी काउ कमाए पे जोर मारे हा, दुई चार क्लास और पढ़ लियत्या, तब वही लागे कमात्या धमात्या। नाही बाबू, अब देखा, घर के कमवइया अकेले तू ही है, और अम्मो को ना नीक लागत, हरदम बोला करा करत ही न, अब हमें अच्छा नाहीं लागत। अब बिट्टी पढ़त बा, बिट्टी के पढ़ावा, अब हमार रह दिया। अरे तू अम्मा के टेंशन काहे ले है, तुहें पढ़े के होए तू पढ़ा, हम हई ना। नाही बाबू, अब हम ना पढ़ब, अब बिट्टी को ही नौवा लिखाई देते। तो आज पैसा देवाई दी तोहरे माई से, ले जा एडमिशन कराए आवा। हाँ बाबू, आज देवाई देते पैसा, तो आज एडमिशन कराए दी, तो बिहान से पढ़ाई जाए लागत बिट्टी। अच्छा तो जा, जा नहाए वहाए तैयार होइ जा, और बिट्टी से कह दिया तैयार होइ जाए, और हम तोहरे माई से कह दिया था पैसा दे दे हैं, एडमिशनवा ले जाए कराए दिहा। ठीक बा बाबू, पैसा मांगा माई से, हम जात ही तैयार हो। का कही भैया, सोचे रहन अपने तीनों लड़िकन का जतना वैसा पढ़िए वतना पढ़ाउब, लेकिन यस समय आएगा कि कुछ हमरे बस में हइये नाहीं ना। मालकिन, ए मालकिन। का वाई नर्री फारे लागे सबेरे सबेरे? अरे मालकिन, भड़कत काहे हयू? बैठा खटियवा पे, बताई। लिया बैठ गए ना, बतावा। अरे भाई, खाए वाए नाहीं हयू का, इतना गुस्सा आवत बिया? अरे तोहरे कुल घरन के मारा खाई पाउब सुख से तबे त खाबे। जय मनई यहाँ तय जने हमका भुजैन वाला त हया। अब बतावते नाहीं के धुकताई बलाया है कि मुँहासी उठा बा तोहार। ई कहत है मालकिन कि वही पैसवा जवन देहे रहन है, वही मा से दे दिहू भैया का, चला जाए बिट्टी के एडमिशनवा कराए दे आज। गेदहरन के स्कूल चालू होइ के बा, अपन लिखाई दिया, उन्हों पढ़ाई लिखाई जाए के। कवन पैसा? अरे वही जवन निकाल के लाए रहन खतवा मा के 10,000, देहे नाहीं रहन तुमका धरे का? देहे रहे त और खर्चा नाहीं ना घर में, वही एडमिशनवा करावे जरूरी बा? आ जरूरी तो हइये बाटे, सबका एडमिशन होइगा, वही का वही बाकी बा, वहू के कराई दिए एडमिशन, जाए पढ़ाई लिखाई। कौनो जरूरी नाहीं ना पढ़ाई लिखाई का, का करिहे इतना पढ़ के? 12 पढ़ लीन बहुत होई गवा। अरे मालकिन, ई का कहती है? 12 माने आजकल के जमाना में का हुअत है? अब शादी ब्याह कहूँ देखे सुने जावा जाए, तो सबसे पहले ये पूछा थी कि बिटिया कितना पढ़े बाय। हाँ, तो कवन कहीं बड़े राजा महाराज के घरे तुहे अपने बिटिया के ब्याह के बाय? कौनो मेहनत मजूरी करे वाले खिया कह दी है। अरे पगलाइ गए है मालकिन, अब एतना गवा गुजरा ना होइ गए है कि हम अपने बिटिया मेहनत मजूरी करे वाले खियाँ लइ जाके कइ दियब। हाँ, त बड़ मनई घरे बियाह करबा त ढेर के रुपया लागे। हाँ, ऐसे सेतिया में ना होइ जाए। अखैया दान दहेज देबा, तब कहूँ जाए के बियाह होए बिटिया के। हाँ। आ का वो नहीं है हमरे? एक ठो बेटा बा हमरे, ओका नाहीं पढ़ावे लिखावे बा हमका, ओका नाहीं आगे बढ़ावे बा। कुल रुपया तू अपने बिटिया में खर्चा कर दिया बा, त हमरे बेटवा का होए? अरे मालकिन, अब तू काहे ई दुई आँखी करत हिउ? आखिर खेतहरवे कुल हमरे ही हुए, तब हम तो अपने हिसाब से तू सबका देखब ना एक बराबर। अरे देखत त हया, देखत है, केतना देखत है। चला ठीक बा मालकिन, उ कुल छोड़ा और पैसवा निकाल के दे दिया 5000 और जा एडमिशन कराई दिया बिट्टी के। वैसे कॉपी किताब जौन होए कुल यही लागे खरीद दिया, बस्ता बैग जौन लागत होए, नहीं फिर दोबारा पैसा जुहावत नहीं रोजी हुअत। एक चवन्नी ना दियब हम, हाँ, कि एक चवन्नी दे दी, एडमिशन फैडमिशन हुए चाहे ना हुए। अरे, कहो तू हमारा बात न मानबू? आखिर हमारे बिटिया के पढ़ाइया खराब हो जाए कि ना? काहे ओकर भविष्य खराब करे में लागे हो? कम से कम दुई क्लास और पढ़ लिए दिया, बीए तो पास हो जाए। बीए पढ़ के उनका कलेक्टर बने के बा? का करिहैं बीए एमए पढ़ के? अब घर का चूल्हा चौका देख, बिहान का शादी बियाह होए, घर का काम धंधा कुछ होते जात ना रहे, तो कैसे करिहैं हुआँ जइहैं तब? अरे मालकिन, रोज देखी थी करत है तोहरे सथवा सथवा, वतना तो उ कई ले, वतना ओकरे दिमाग बुद्धि बाय। हम सोचत है एक आध दुई क्लास और पढ़ लियत है, तो कि जान कहूँ भगवान सझाए जाते, नौकरी सौकरी लाग जात, अपने दम पर खड़ी हो जाती, और तो बढ़िया लड़कियों मिल जात शादी ब्याह करे के ताईं। नौकरी ना देखा, अब डीएम बन जाए तोहर बिटियावा, बड़ा नौकरी करे वाला है। अरे मालकिन, काहे तू इतना निगेटिव सोचत हिउ? हमसे ज्यादा निगेटिव पिगेटिव ना करे, बताई दिया थई, हाँ। ये करे ताईं बलाया है। भूख के मारे हमरे रहाई से नाई ना जात रहन खाए, बला लिहिन पंचायत करे ताईं। हम तो कही कथू ताईं बलावत है। अरे हे मालकिन, मान जा, पैसवा दे दिहु, हमरे बिटिया के एडमिशन हो जाए। पैसा वैसा कुछ ना दिए, हम एडमिशन फैडमिशन ना करावे बा, घर के काम करे। दे जान कह दिहन तो कह दिहन, दोबारा नाम ना लिहन। हे भगवान, हम का बताई, इतना हम मजबूर होइ गए हई, इतना तो हम सोचे नाई रहन है। हमार पहिलकी मालकिन जब गुजर गईन ही, तब्बे हम सोच लिहे रहन कि दोबारा शादी ब्याह हम ना करब। अब दुई ठो बाल बच्चा हमरे हैं, इन्हीं के जियाउब पालब और इहीं हमार बीत बिताई जाए। लेकिन ई हमार मौसी जवन हईन बराम वाली, और हमार माई, ये नहीं सब जनी हमका बझाए दिहिन, सब जनी हमका बझाए दिहिन। कहीं भैया मेहररुआ ले आवा, कम से कम तोहरे बच्चन का पाल पोस के बड़ा करे, देखे भाले। अब देखा ही है, देखत भालतिया है, ऐसे देखत भालतिया है। सब कुछ तो ठीके ठाक रहा भैया, दुई गेदहरा भगवान हमका पहिले देहे रहे, एक बिटिया एक बेटवा, और एक बेटवा और दे दिहिन ही। लेकिन का जानी कैसे हमरे मालकिन हमरे गेदहरवन में बड़ा भेदभाव करत हिन भैया। हम का बताई, हम बहुत परेशान हई। यह जान लिया, अपने मन के दशा हम केहू से कह नाई सकित कि हमरे ऊपर का बीतत बिया। अगर गेदहरन के बारी से बोली थी तो मेहरारू हमार एकदम खपा होइ जात है। अब अगर मेहरारू वाली करी थी, हमरे गेदहरन का जिंदगी बर्बाद होइ जात है। हम का करी भगवान, काहे हमें इतना भारी धर्म संकट में डाई दिहा? अगर भैया हम जानत होइत कि दूसर बियाह किहे यह दशा हुअत है, बाल बच्चन के ऊपर इतना कष्ट आवत है, तो कतई हम दूसर बियाह ना करित। लेकिन भैया गलती तो हो ही नहीं गई बा, अब राम ही जाने कैसे बीते कैसे ना। हमार बाबू जबले एडमिशन नाय कराए पावत है, तबले कम से कम हम घर ही पढ़ी, ताकि पीछे ना हुए पाई हम अपने क्लास में सबसे। Bill Gates is not returning again together with him without, I have to going to because. अरे हे महारानी, दिन भर यह पोथिन पतरा लइके बैठी रहबू कि कुछ कामो धंधा होए? अरे अम्मा, सब काम कइके तब बैठी है, बर्तन वर्तन मांज दे है, पोछा लगाए दे है, कपड़ा वपड़ा छांट ले है। अब ना करे के बा एको काम, सब कइके तब बैठन है। उ दलनियन तीन चार थरिया छितरान बा, माछी भिनभिनाती है। अब कहती है कि सब बर्तन धोए दे है। ये अम्मा, भैया वैया होइहैं भाई, खाए होइहैं उहे हुए, और कुल हम मांज के धई दे है। हाँ तो पहले उठा, जाए को का धोए मांज के धरा, तब आए के बैठा। हैं, माछी भिनभिनाती है दलानी भर में। ए अम्मा, सबेरे से ये जान ले टहली में भिरान रहन है, अबहीं जाए के छुट्टी पाए है। रहे दे अब्बा का हम धोए देबे थोड़ी देर में। अब बैठी है थोड़ी पढ़ी ली। तोहरे पढ़ाई के हम ठेका लेहे हई, हैं? तू बैठ के चला दिन भर हियां पढ़ाई करा, आ हुआं माछी भिनभिनाए दलानी भर में। धर जल्दी किताब, पढ़ा चाहे ना पढ़ा, जा पहले ओका जूठ साफ करा। का है मम्मी, काहे इतना जोर जोर चिल्लात है? तू का करे हियां आए है? तू से कौन गिलास हम दूध गरमाई धरे है, काजू बादाम डाल के? जा पका पिया। एकरे लगे का करे आवत है, मलिछिनिया के? अरे मम्मी, काहे तै इतना जहर बोला थी? आखिर ये हमार बड़ी दीदी हुए, तो तू काहे इतना उल्टा बोला थू अम्मा? कवन दीदी फीदी? हैं? एकरे लगे आवा ना करा। जा पहिले अपने कमरे में पढ़ा करा। वहीं कूलर लगाई देहे है। का रे माई, ई बता, सबेरे से दीदी यही टहली में भिरान रहत हिन। सब काम कइके अबहीं छुट्टी पाइन, पढ़े बैठी हैं आधा घंटा, त तू वहू ना पढ़े दियत यहाँ। अरे भैया, हम कहाँ मिनहा करत ही इनका पढ़ाई से, लेकिन पहिले जाए बर्तन धोए के आवे, जौन माछी भिनभिनाती है, चार थरिया परी बा वहीं, तब वही लगे आके पढ़े। अरे माई, ओका जाए तहीं धोई ले, दुइ तीन ठो थरिया धोए के बा, वही मारे हो हंगामा मचाए है। पढ़ाई दिया दीदी का, जा तू ही साफ कइ लिया। का रे हैया काटे, बेटवा तै हमार हो, तब ओकरे वरिया काहे बोलत ही? मेवा मिश्री खवाए खवाए तुहे मोटुआवत है दहिजरू पुताऊ, यही के ताए कि तू हमरे खिलाफ बोला। चुपाई मार के तै जा अपने कमरा में, जा जल्दी से दूध दूध पी ले आओ, तैयार होइके बैठा रहो। अब बस आवत होई, चला जाए अब स्कूल पढ़े। अच्छा हे माई, एक ठो बात कही। अब का बात है? हे मम्मी, इतना जोर घाम हुआ था ऐसे थी, और इतना घामे में घर से लइके स्कूले ले दीदी पैदल जात हिन। एक ठो साइकिलिया ना लेहे हउ इनकी ताई की लई देहे हुआ। आ जाना तू रहे बाटे चार ठो छिछोरा लवंडे सब आवत जात रहत है, उल्टा सीधा कमेंट करत हिन। हम ई कहत है कि हमरे साथ दीदी को ना लगवाए दे तू बस पे, अपन दोनों जने चला जाब करब पढ़े। कहत है सुरजा ज्यादा दिमाग ना लगावत है, हाँ? जितना कही उतना ही करो। रुपया धरे है? कहाँ बा रुपया? इन्हों के लगाई दी। पैसा लागत है बस में बैठ के जाए ताई कि वैसे फ्री में लेके जाइए बसा वाले? अरे तो माई, जैसे हमारी ताई जमा कर दिया तू पैसा, वैसे दीदी ताई जमा कर दी। कोनो जरूरत ही नहीं ना पैसा फूंके के इनके ऊपर। अब कहाँ इनका पढ़ाई इनका बा जौन बस ये हवाई जहाज लगवाओ। अब इनका पढ़ाई लिखाई बंद, चले अब घर का काम काज सीखे। का रे माई, अबहीं इंटर पास किहे हैं दीदी, अब अबहीं से इनका पढ़ाई छोड़ाई देबू? कम से कम एमए बीए तो करे दिया। कौनो जरूरत ही नहीं ना एमए बीए करे का। हैं, करे बा वह चूल्हा चौका, का करी है एमए बीए कइके? चले बर्तन मांजे, चूल्हा चौका देखे, खाना बनावे, गोबर पानी देखे, इतना बहुत बा। अब बहुत पढ़ी ली। का लखत यहाँ भी तू आयस? उठ के जा, बर्तन मांज। ठीक बा माई, जात हई। का रे सुरजा, अबहीं त गए ना हियाँ से। जा जल्दी दूध पी, ना बेसराई जाए। का बताई अपने माई का, एकरे अकिलिया त पाथर पड़ गवा बा। दीदी तू चिंता ना करा, हम बड़ा हो जाब ना तब ढेर के पैसा कमाब, तब हम तुमका पढ़ाउब। अरे भैया, इतना तू सब जने हमका मोहात है, यह हमारी ताई बहुत बा। अब तोरे सब पढ़ा भैया, तोरे सब पढ़ा लिखा आगे बढ़ा। अब हम इंटर कइ लिहन, जान लिया बहुत पढ़ लिहन भैया। सोचे तो हमहू रहन है कि इंटर बीए कइ लेबे, एमए ओमए कइ के कहूँ अपने पैर पे खड़ी हुअब, लेकिन माई सही कहत हईन, का करबे करब पढ़ के ढेर के। आखिर बिटिया हुई, हमका चूल्हा चौका करे के बाटे, घर गिरस्ती कमाओ तो सीखब जरूरी बा। दीदी तू रोवा ना, ना अबे हमहू रोवे लागब। हाँ, अरे नाई भैया, हम रोवत नाई है, ई तो खुशी के आंसू हुए। का बताई, हमार दीदी रोवत है, हमार करेजा फाटत बा। जात है यही लागे बाबू से हम बात करब। हमार माई जौन है ना, ये बहुत भेदभाव करत हिन हमरे भाई बहिन में। आज हमारा माई होतिन तो ऐसे ना कहतिन। हमार मम्मी कहत रही अपने बिटिया के पढ़ाई के कलेक्टर बनाओ। हमारा दूसर की माई आई गई जब से, तब से हमका पढ़ाई ना देती। हरदम कहिए काम करा, काम करा। हे भगवान, अगर बिटिया के जन्म दिहा केहू का, तो ओकर महतारी कब्बो ना छीने। जाई बर्तनवा मांज ली ना, अब फिर हमार माई आई है बोले लगी है। याद आवे माई के अचरवा हो, जिनगिया पहाड़ हो गइल। याद आवे माई, माई के अचरवा हो, जिनगिया पहाड़ हो गइल। माई बिना लागे नाही मनवा हो, माई बिना लागे नाही मनवा हो, जिनगिया पहाड़ हो गइल। याद आवे माई के दुलरवा हो, याद आवे माई के दुलरवा हो, जिनगिया पहाड़ हो गइल। माई बिना लागे नाही मनवा हो, जिनगिया पहाड़ हो गइल। जा मम्मी, का जनी कवन सुख तुहे मिलत है, हमरे दीदी के इतना कष्ट जवन तू दिया थी। अब हमरे दीदी के दुख हमसे दिया कि नाहीं जात बा। जात है यही लागे दादा से कहब। धोए लिहन बर्तन लई जाई धाय आई। वैसे जाई माई से पूछ लिया और कुछ तो नाहीं करे के बा। करे के हुए तो कैली तब वही लागे पढ़ी। दादा, ए दादा। का बा भैया? कहो दादा, माई समझौता काहे नाहीं तू? अरे अब का होइगा, अब कवन आफत डाइ दिहीं मोटकौ? आफत का डाए है दादा, का कही तोसे? माई तो एकदम हाथ धोए के दीदी के पीछे परि गई बा। अब बतावा, सबेरे से बेचारो जुटी रही, घर के सारा काम किहीं, और जैसे बैठिन पढ़े तैसे आई कहत हईं जा बर्तन मांजा। हमरे समझ में ना आवे तो माई के दिमकवा एकदम सनकि गवा बा का? अरे भैया, हम का कही, हम तो खुदे परेशान हई। ए दीदी बैठ के पढ़त रही खटिया पे, मम्मी आई और डांट के उनका भगाए दिहीं, कहीं जा बर्तन मांजा। और यहीं अंगन में लाके बेचारे रोए रोए मांजती रही, रोवती रही ही। और का हुआँ रोइहैं ना, हरदम दिन भर वनही से सारा काम करावत हिन, तो रोइहैं ना। अब का कही भैया, हमसे कुछ कहत नाय बनत बा। अब केतना उनका समझाई, जब समझावे लागी तो उल्टे हमहिन के बोले लागत हिन। इतना ना डेरा करा मेहरारू का दादा, तिनची मर्दई वाला काम करा। भले हमार मम्मी हुए, लेकिन जब दीदी के ऊपर अत्याचार करत हिन तो हमरे गुस्सा ही लागत है, यह जान लिहा। अब आज मम्मी के समझाए दिहा कि दीदी के साथे ऐसे व्यवहार करा ना करे, हमका अच्छा नाहीं लागत। अरे भैया मोटकी के तई छोड़, ई बताओ हमार बिट्टी कहाँ बा? वही बरिया गई ही बर्तन लइके घरा मा का। बतावा ले, एक मारे सबेरहिन दुखिया गोबर निकार के और पाथ के चली गई रहन है, लेकिन अब कहत हइन कि जा फिर से जवन हगे हैं वहू के पाथ के आवा। दिन भर हमार माई यही घरइन में बझाए रहत हिन, एक्को दाई नाई ना कि पढ़े के मौका दिए। का रे ए बिट्टी, का भा बिट्टी? कुछु नाय बाबू, अम्मा वनही हरदम हमका टालिन कारहवा करत हिन। पढ़े बैठी रहन है, लेकिन हमका जबरदस्ती उठाए दिहीं, कहीं जा पहिले बर्तन मांजा तब पढ़ियो। दिन भर काम करा, राती में बैठ के पढ़ियो। बर्तन वर्तन धोए के धरन, त कहन कि जाई अब पढ़ी ली, त कहत हइन जा जवन गोबर कुल भवा बाटे, कुल बटोर के पाथी के आवा फिर से। अरे बिटिया, काउ बताई हम, हमरे गलती के सजा तुहे भोगे के परत बा। लेकिन तू चिंता ना करू बिटिया, भाई हम जिंदा हई। हाँ, काम करा, तू गोबर ही बटोर दिया और जाके पढ़ाई करा। अबे हम तोहरे माई से बात करी थी। नहीं बाबू, ढेर गोबर नहीं ले, थोड़ी के बा बटोर ले हई। अब दो चिपरी पाथी दी तब वही लागे जाई। का बताई, ई मोटकी मारे बा हमरे बिटिया के एकदम जिंदगी नरक मचाई देहे बा। देखी कहाँ है ई मोटका, दिन भर हमरे बिटिया के ही टहली में भिराए नहीं है, अपना खाए खाए मोटाती है, भैंस ही होती है मोटका। बड़ी नीक लागई हो, बड़ी नीक लागई, कूलरवा कई हवा राजा, बड़ी नीक लागई। बड़ी नीक लागई हो, बड़ी नीक लागई, कूलरवा कई हवा राजा, बड़ी नीक लागई। छेना निक लागई, रसगुल्ला निक लागई। अरे छेना निक लागई, रसगुल्ला निक लागई। जलेबिया कई रसा राजा बड़ा निक लागई। जलेबिया कई रसा राजा बड़ा निक लागई। कूलरवा कई हवा राजा बड़ी नीक लागई। का हो मोटका, हियाँ वाला कि तू कूलर के हवा खाती है? देखते भर में बरी गया, काहे ना कूलर के हवा खाई? खरीदे है इतना महंग हवा खाए ताई कि हो दिया खाई की ताई? अरे कुछ कामव धंधा कइ लिया करा उठ के, दिन भर बैठे बैठे खातू और परी रहतू पलगा बिछाई के, दिन दूनी रात चौगुनी मोटाती अहा। हमका त लागत बा मोहारा नाय, हमें आपन घरे तुरवावत पड़ जाए 4-6 महीना में। दिन भर वही हमरे बिटिया से काम करावत हिउ, अपना पसरी रहत हिउ, और खाए खाए बाढ़त अहा, मोटात अहा, हाथी हुअत अहा। आखिर कम से कम बेचारी के पढ़ाई लिखाई त दिया सुख से। सबेरवा से केतनी लड़िया ढकेले बा तोहार बिटियावा, मार बिटियावा, बिटियावा के है यहाँ। केतना काम कराई थी तोहरे बिटियावा से। आ जब हम देखी तब उहे करत ही रहत है कुछु न कुछु, आ तू तो हरदम पसरी रहत हू पलगा बिछाए। अरे जब तोहरे अखिए से देखाबे ना करत कि हम टहल करत हई, त कहाँ से देखबा? काव केहे हऊ सबेरवा से, बतावा काव केहे हऊ? कुल तो हम देखत हई हमार बिटियावा करत बिया। ई बतावा, सबेरवा जब चइहा बनी रही ही, तब दुकानी अब के गा रहा? हम ही तो गए रहन है। गए ने तनी मेहनत से हुआ, टुआ से खरीदेन, जीरा खरीदेन, नमकीन खरीदेन, बिस्कुट खरीदेन, कुल लइके आयन, तब चाह पियन। वकरी बाद इतना मेहनत कइके तब सब्जी रोटी खायन। फिर दुपहरे गयन खाना खाए तो तोहार बिटिया वह दाल भात बनाई धरे रही, तब उसे सब्जी कटवायन, सब्जी बनवायन, पराठा सेकवायन और चटनी पिसवायन। तब वही लागे इतना मेहनत से बैठ के वका खायन। तब आए के फ्रिज में से आम निकालेन 2 किलो, वका कुल बाल्टी में धोयन, धोए धोए चाकू से काटेन, काट काट तब इतनी मेहनत से खायन। ई सब काम ना हुए? हाँ? बाकी जवन ई कहत हा कि बिटियावा से हमरे टहल करावत हूँ, टहल करावत हूँ, ई कहा कि हम तोहरे बिटियावा के सहूर सिखावत हई। आज जवन कमवा करत यहाँ हियाँ, बिहान का दूसरे घरे जइहे तो उनका झंझट ना रहे। ई ना सोचिहे कि हमें कौनो काम ना आवत बा, हम कैसे करी। एक मारा कुल सहुरवा उनका सिखाई दिया था। अरे मानत हई सहुरवा सिखाए दियती है, ठीक बात बा, लेकिन अबहीं ओकर पढ़े लिखे के उमर बा, अबहीं थोड़े काम धंधा करावा करा, कुछ अपनो कइ लिया करा। आखिर एक आध दो क्लास और पढ़ि लिए ना, शादी बियाह करे में दिक्कत होई कि ना होई? तिनची पढ़ी लिखे रहे तो दुनियादारी अच्छे से समझे, ना फिर चारी वरी परेशान होए बेचारी जिंदगी भर। ज्यादा हमसे भाषण ना दिया, बताए दियत हई, जाना कि ना? आ एक बात हमार तू सुन लिया कान खोल के, जवन हम करत हई ओका हमें करे दिया, जाने? बहुत ज्यादा बिटियन का खोपड़ी पर नाय चढ़ावे के चाही। अरे हम ओका सब नाय कहत हई मलकिन, हम खाली पढ़े के ताई कहत हई, कम से कम पढ़े दिया ओका। तो हमहिन कहाँ उनका पढ़े के टाइम नहा करत हई? रतिया में पढ़ती ना जितना पढ़े के होए उनका। सोए तो जात ही 9 बजे। का पढ़े लिखे के तेरह दिन रहत तो रतिया में ना पढ़ पाउती? अच्छा ई बतावा, दिन भर तू ऐसे घर के सारा काम करावत हू, तो रतिया में ओकरे नींद ना आए, सोए ना, थकी रहे तो? यकानी तो ना लड़िया ढकेले रहतिन कि नींद आई जात है, हम ना टहल करी थी, हैं? चार ठो जौन हथिये लाए के बांधे यहाँ, के लावत है घास भूसा? तोहका त कौनो चिंता बाय नाय कि कहूँ आरी बगल पता करा, नाते रिश्तेदार मा बढ़िया लड़का सड़का देख के शादी ब्याह के बात चलावा। अरे अबही ओकर उमर नाय बीति गए, चली ओकरी ताई लड़का देखी, बरहन पास भई बा। नाही, अबही वही पैदा तो हुआ थी है, बच्चे हैं। चुपाई मार के आज चला जाया गंगाराम के लगे, जौन ओइ दिन आए रहे, बतावत रहे, लड़कवा देखावे कहत रहे, और जाके बातचीत कर आया। चला ठीक बा, जब तू एकदम से उबियाइन गए है, तब तू जवन कहा उहै हुए। उबियाइन ना गए है, नहीं देखे यही घर में का हुआ था। हाँ। का हुआ मटका का? अच्छा चिल्ला नहीं हमरे खपड़िया पर, इतना बढ़िया सोवत रहे ना कि जगाए देही। जा, जहाँ जात हुआ, हमें सोवे दिया चैन से। बोलत बोलत गर्मी छिटिक गए। जाई अब कटोरिया चीनी फाँकी और दू बोतल पानी पी, तब आए के वाला री। दुनिया में हम आए हैं तो जीना ही पड़ेगा, जीवन है अगर जहर तो पीना ही पड़ेगा। दुनिया में हम आए हैं तो जीना ही पड़ेगा, जीवन है अगर जहर तो पीना ही पड़ेगा। अरे बिट्टी, ई का करत है? कुछ नाहीं भैया, यह गैया कोयरवा नाहीं खात रही ना, तो हम क्या लावत तिनची पिसान मिलाई दी, तब खाए लागे। हे बिट्टी, तोरी ताई खुशखबरी बाटे। कौन खुशखबरी भैया? ए बिट्टी, बिहान चला, तोहार एडमिशन हम करवाई दी, पैसा के इंतजाम हम कई लेहे हई। कहाँ से भैया? जाना थू बिट्टी, जहाँ हम काम करी थी, हमार मालिक बहुत अच्छा हैं, और उनसे हम कहन है तो कहिन ठीक बा, लइ लिया, और तोहरे मजूरी मा से हम काट लेबै। तो चला बिहान हम तोहार एडमिशन करवाई देबै। हाँ भैया, सही बहुत बढ़िया खुशखबरी सुनाया। चला फिर बिहान एडमिशन कराई दिया हमार। खाई लिया गैया मैया, खाई लिया। देखा तोरे चारा मा पिसान मिलाई देहे हई। हाँ, अब चबकोर के खाई लिहो। देखियो बहिनी, आज हम गऊ माता के सेवा किहन और भगवान हमार काम बनाए दिहिन। इतना दिन से हमार एडमिशन नाय हुआ रहा, पैसा के जुगाड़ ना हो पात रहा, हमार भैया हमरे फीस के जुगाड़ कई दिहिन। अब बिहान हमारो एडमिशन हो जाए, हमहू पढ़े जाब। जीना है तो हंस के जियो, जीवन में एक पल भी रोना ना। जीना है तो हंस के जियो, जीवन में एक पल भी रोना ना। हंसना ही तो है जिंदगी, रो रो के जीवन ये खोना ना। जीना है तो हंस के जियो, जीवन में एक पल भी रोना ना। बिट्टी, ए बिट्टी, अरे जल्दी चल बिट्टी, नाहीं लेट होइ जाए। करे भैया, कहाँ तैयारी भई बा? ए बाबू, जात है बिट्टी के एडमिशन करावे। माई तोहर पैसवा दिहिन? नाही बाबू, माई त नाहीं दिही पैसवा, लेकिन तू चिंता ना करा, जहाँ हम कमावा करी थी ना, वहीं से हम उधार ले ले हई और जात हई बच्ची के एडमिशन कराई दियब। कौन जरूरी रहा तुमका उधार लिए का? कर्जा लेके बैठ जाबा, के भरे? हमरे सबका तो भरे के पड़ी। अरे नाही अम्मा, चिंता ना करा, हम कमावा करी थी वहीं ना, तो अपने पगरिया मा से कटाई दिया करब। अच्छा, जवन कमाबा कुल वही वाली कटाई दियाबा, तो घर का खर्चा पानी कैसे चले? अरे मोटका, हम कमात हई कि नाहीं कमात हई? और अबले नाहीं खर्चा पानी चलत रहा है, जब हम अकेले कमात रहन तब? जितना कमवैया होइ गए, उतना घाटा चला जात बा। कही थी कौन जरूरी बा उनके एडमिशन करावे का? कौन कहीं पढ़ के कलेक्टर बन जाई है? कोहो मोटका, तोहरी जाती हमरे बेटा के पढ़ाई छूट गए, आज वो मजूरी करे के मजबूर होइ गवा बा। अब का चाहती है कि हमार बिटिया न पढ़ी लिखी पावे? का वा रे भैया, कवन रामलीला हियाँ हुअत बाटे? कई रोज से हम देखत हई, घर में बड़ा चिकचिक हुअत बाय। का उतापात मचाए है कुल घरे? अरे माई, उतापात हमरे सब नाय, यनही मोटका मचाए हैं। कहिए से कहत है कि बिटिया के एडमिशन करवाई दी, त ये एडमिशन नाय करावे देती है। कहती है, अब का करिहैं पढ़ि लिख के, चले घर के काम करें। तही बताओ माई, कहूँ लड़का देखे जा बियाहे के ताईं, तो सबसे पहिले का पूछिहैं? इहे तो पूछिहैं कि बिटिया केतना पढ़े बा। तो का कहब हम, इंटर पढ़े बा? कौन इज्जत रह जाए हमार? बदनामी होए कि ना होए? इहे सब कहिहैं कि दूसरकी मेहरारू ले आए तो अपने लड़कवन का पढ़ौबे लिखौबे नाय किहिन, उनके देखे भाल नाय किहिन बढ़िया से। लेकिन इनका मोटका के समझावे, इनके अकिलिया तो पाथर परा बा, इनका कितना समझाई, इनके समझाई में नाय आवत। इनके जियरा में का बा, का नाय बा, का हम नाय जानित, लेकिन हमरी ताईं तो हमार तीनों लड़कवा एक्के बराबर है ना। हाँ भैया, ई तो हइये बात है। हम कही कि इनका मोटका कवन दिक्कत बाटे, काहे ना एका पढ़े जाए देती? देखी थी दिन भर वही से टहल करावत हिन, वही से बर्तन मंजवइहैं, वही से चूल्हा पोतवइहैं, वही से गोबर बहवइहैं। आ ये मोटका हाथी असी हैं, नहाए के धई दइहैं, साड़ी, साया, ब्लाउज, कुल वही से छटावत हिन। आखिर वो एकदम जमादारिन होई गए बा। अबहीं पढ़ाई लिखाई के उमर बाटे, खेले खाए के उमर बा, तिनचे रहम कई दिया मोटका, वहू पढ़ाई लिखाई दिया। बाद में तो जहाँ जाए तहाँ टहल कराइन के परे वका। अरे दादी, इहे बतिया तो हमहू इनका समझाए समझाए हार गए, लेकिन ये माने तबे तो। अच्छा दादा, बहस करे के समय ना हमरे लगे, हम बिट्टी के लइके जात हई ना, अब स्कूलो बंद होइ जाए। हाँ हाँ, जा भैया जा, बुला लिया बिट्टी का, लइके जा, एडमिशन कराए का आवा। हमार बिटिया हुआ, हम पढ़ाउब। आवा बिट्टी जल्दी चल। चला भैया, हम तैयार होइ गए। कहाँ, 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 कहाँ चला है? कहाँ चला है? अगर घर से बहिरे निकले दोनों जने, तब एक जने गोड़ तूरी दिया। हाँ? हे फूलमतिया, चुपाई मार के घर मा चलो, घर का काम सीखो, पढ़ाई वढ़ाई के सपना छोड़ दे। बड़ी पढ़ाइया भई है, कुल पैसा तोहरे पढ़ाई में खर्चा होइ जाए, तो हम अपने बेटवा कैसे पढ़ाई लिखाई के आगे बढ़ाउब? उहे बेटवा हमार पढ़ के आगे बढ़े, आ तू चुपाई मारे चला घर का काम करा। देखा माई, तोहरे आगे हम हाथ जोड़त हई, हमरे बिट्टी के पढ़ाई दिया। यही के मारे हम आपन पढ़ाई छोड़ दिहन कि तौने भैया के और बिट्टी के पढ़ाई में कौनो दिक्कत ही ना हुए पावे। दादा त कमाते रहे, अब तो हमहू कमाए लागे ना, कम से कम अब तो पढ़े दिया हमरे बच्ची का। बड़ा बच्ची बच्ची करबे ना, दियब दुई कंटा पे जाके वहरिया परबे अब, हैं? का करिहैं पढ़ के? पढ़ लिख के मास्टराइन बनिहैं कि डीएम कलेक्टर बन जइहैं? करिहैं वह चूल्हा चौका, तो कौन फायदा बा पैसा फूंके? देख लिया, मोटकी फिर अड़ंगा डाइस। देखत है माई, अब काव कही हम, हमसे कुछ कहत नाय बनत बा। ये दादा, आज अगर तू ना कुछ कहबा ना, तब हमहिन का कुछ कहे के परी जाए। अरे यार, काव करी, हमरे समझाए तो मनबो नाय करती तोहार माई। करे काव बा, उठावा डंडा, अब काटे लागा, अब्बे देखा अपने आप सही होइ जइहैं। हाँ भैया, झिनका सही कहत बा। एकर मोटकी के एक्के इहे इलाज बा। घर भर समझाए के हार गएन, अब बस इहे एक्के रास्ता बा। उठा ले सोटा आज, आ धई के खुमुच दे मोटकी का, सारी अंगिरिया एके निकल जाए। ठीक कहे माई, लाते के मनई बाते से नाय मनते, आज ये लाइन लिए। चल दोनों मिला घर में चल। अउ छिन्नी गाड़ू, तू जा चरी काट के लइके आवा, चरी काट के लइके आवा खेते मा से, मशीनी में बाला और भैंस का खवावा। अहे फूलमतिया, चल ते हमरी ताई फुलौरी छान, फुलौरी छान और गरमे गरम चाह लाइ के हमका दे, हम खाई। रुकी रहा मोटका, हम तुहे फुलौरी खवाई दी। भाग बिट्टी बगल होता। तोहरे सब यहरी हुआ, आज मोटका फुलौरी पकौड़ी गुलगुला गोझिया सब हम खवाई दी। आज इनके कुल त्योहार हम इकट्ठे मनाई दिया भाई। कहाँ तू चढ़ा चला आवत हमार? तू जाना तो हम मुसरा लेहे यहाँ तो हम तुमका डेराई जाबे। एक्का फैट दियब ना तो जाए पिछुआरवा परबा। मोटका नाही ता हमका फैट मरबू? लिया तू फिर मुसरवा ही खा। लिया मोटका खा फुलौरी। मार भैया मार, और मार, हुमुक हुमुक ही मार। हाँ बुढ़ंचा, अब तो तोहार छाती जुड़ाइन का होए ना, तोहार बेटउवा हमका मारत बा। अही लायक तू हइया होए मोटका, भले पावतिया। अबही बोले जाती है मोटका, हाँ? बोलबू अबही? लिया और खाई लिया फुलौरी। अरे मोरी मैया रे, अरे दादा रे, अरे हमार माई रे, अरे रामा, अरे जिनका पापा ना मारा, अरे दादा रे। ए बाबू ना मारा अम्मा का, हमरे जाती अम्मा का ना मारा बाबू, हम ना पढ़ाई जाबे, हम पढ़ब ना, हम घर का काम करब, लेकिन अम्मा का मारा ना। अरे बिट्टी, तै चुप रहो, तैका पढ़े के बा, तै पढ़ लिख के आगे बढ़ो। यका मोटकी के तो हम चर्बी आज झारिन लियब, एकरा मोटकी के जाती हम अपने गेद गेदहरन का पढ़ाई रुकवाई दियब, हैं? ये मोटका खाए खाए यही घर में मोटाती हैं, ये बर्तन ना मांज पौतीन, खाना ना बनाई पौतीन, हमरे बिटिया के साथे ये अत्याचार करती हैं। अरे हम जानत होइत, एका भैंसिया के हम लउबे न किहे होइत, ऐसे बियहवे न किहे होइत। दुई लड़िका हमरे रहे, वनहिन के जियाए पाल के हम जिंदगी आपन बिताई लीत, लेकिन हम बड़े बुरे में फंसी गएन। और फुलौरी खाबू मोटका, और दी? अरे नाई, ना मारा हमका। बिटिया से हमरे काम करउबी, ओकर पढ़ाई रुकवउबी? नहीं, ना रुकवाउब, एको काम ना कराउब। खाना बनउबी कि ना आज से? बनाउब, बनाउब, बनाउब। घर का ही सारा काम तहिका करे के बा, हमरे बिटिया से एक्कौ काम कराए ना। जब उ पढ़ के छुट्टी पाए तो खुदे जौन करे लायक रहे कइ ली। बोल, मंजूर बा कि नाहीं? हाँ, मंजूर बा, मंजूर बा। अरे दैया रे, मारा ना, हमें कुल मंजूर बा। अब हमरे तीनों के धर्म भेदभाव करबी? बोल, बोल जल्दी बोल। ना बोले भैया, ना बोले। अबहीं तरहती ना भई बा, अबहीं और लेवइया बा। अरे दी और दी, और लेबी? अरे नहीं, अब ना मारा, ना करबे भेदभाव। फुलौरिया खाबू कि नाहीं? और फुलौरिया खवाई दी? नहीं, अब ना खाबे फुलौरी, रहै दिया। हाँ?